का हो, ई बतावा। हाँ, पूछा। यार, नया साल आवत बा, कुछ होए होए? हाँ यार, कब्बे से हमहू सोचत बाटी। हमरे गइया के हर साल बछिए बछिए होत है। अबकी सोचत बाटी बछवा होई यार। एकदम पगलइ है का? कब हो? हम बछिए बछवा ना पूछत ही। तब का पूछत है? हमार कहे के मतलब है, नया साल आवत बा, ओकर तहाँ लिट्टी चोखा पार्टी उल्टी न देबे? बड़ी ठंडी बा। इस तो नया साल आवत बा कि पार्टी उल्टी ना देत, लिट्टी चोखा की दे दे। बड़ी ठंडी, घमो ढंग ना खुलत नहीं बदरी में। बहुत ठंडी बा। सुमित ये बैठ तपता तापा तन, अब है इनसे लिट्टी चोखा के बात करब कहे, एका हमेशा खाइन खाइन पड़ी रहत, 1 रुपये खर्चा करत नाहीं। का करी, जोने कुछ कहा ही नहीं या समझे ही नहीं। चल तो दूसरे हिसाब से पूछे, जोने समझ नहीं पावे हम का कहे के हाथ ही। इस नया सालवा और बा। का सुमित भाई, का हाल बा? ठीक बा, अपना बतावा। अपना ठीक बा। बड़ी ठंडी बा ना हो? ठंडी तो यार पड़ता ही बा। का हो, ई बतावा। हाँ, पूछा। यार, नया साल आवत बा, कुछ होए होए? हाँ यार, कब्बे से हमहू सोचत बाटी। हमरे गइया के हर साल बछिए बछिए होत है। अबकी सोचत बाटी बछवा होई यार। एकदम पगलइ है का? कब हो? हम बछिए बछवा ना पूछत ही। तब का पूछत है? हमार कहे के मतलब है, नया साल आवत बा, ओकर तहाँ लिट्टी चोखा पार्टी उल्टी न देबे? अरे यार, तबे से पूछा ना, लिट्टी चोखा पार्टी देबे कि ना देबे? तो ठीक है, मिले लिट्टी चोखा पार्टी। असल हमारे गइया के 9 महीने चलत रहा ना। कोई खातिर हम शंका नहीं कि ओका पूछत होंगे। नहीं यार, हम तोरे गइया के ना पूछत ही। 9 चलत हो, चाहे 110वाँ चलत हो। यार, गाय का 110 महीने के बच्चा। हमन के हम तो देबे करत है। तो ठीक है, तो ठीक है, पार्टी होए तो ओका घरे से, अपने घरे से उ लेता आया। का, का? बर्तन होइ गया। मसाला होइ गया। तेल होइ गया। आटा होइ गया। लिट्टी बनाने पिसान होइ गया। जितना इनसे पंचलाश हो, सब अपने घरे से लेता आया। और कंडी लकड़ी दूसरे घरे से चोरी के हम लाऊ। जब कुल हमहीं लेके आऊ, तो कुछ लवाई न पड़े, ऐसे हम घरे बने न खाए ले। यार, गजब तो माना ये है। चला ठीक बा, हम लिट्टी चोखा बनाऊ, ठीक है यार? ठीक है, लिट्टी चोखा बनाया। तू आपन सामान लेता है लेकिन। हाँ, हमको जौन लाग रहा हम लेता हूँ। ठीक है, तो जा, हम आवत है अब कुछ देर में। कुछ देर में बनवा, हम आवत है तुरंत। ठीक है, मैं तो बनवा अब जाते हैं। ठीक है? ठीक है। चलते हैं। चला, चला। अरे के बड़का लिट्टी चोखा खवार भा बाटेन, न 1 रुपये दे के, न 1 रुपये ले के। आ वो हमार गोबर, जौन गोबर कर रहा, लड़िया गोबर, चलते हुए ले गया, वहीं आगे में भूज देब। आ ये यहाँ पे खाएंगे चाहे ना खाएंगे, हमसे क्या? गोल गोल बटबो की है, बता दे हम पैसे कतौ खरीद ला रहे लिट्टी। जय। इतना बहुत बा, 8-10 ठे। वो ले गया तो बात नहीं। उहे जुगाड़ एकदम मस्त बा। गाय गोबर जौन गोलियान गोलियान रहा, उहे लिट्टी बनाई देत बाटी, अइहे यहाँ पे खाइए। ओथम ना हमार पैसे खर्च होए, ना आटा खर्च होए, ना फालतू टाइम खराब होए हमारे। वो ठीक रहे, चल तो डाल भाग जल्दी। मस्त तो बा। आहा। का सुन भाई, लिट्टी बन गई कि नहीं? हाँ यार, बन गई बा, एकदम बढ़िया से परफेक्ट लागल बा, खाबे बहुत अच्छा लागे। पाक गबा? हाँ यार, पाक गबा, कब्बे से डाले बाटे, 2-3 घंटा होइ गया। अच्छा, रुको देखी। उ का करते हो? अरे वो खोद के लिट्टी हेरत है। खोद ला, खोद ला। हमका कुछ गड़बड़ लागत बा, पता न चला क्या है। का भा हो? का भा? का हुआ? जा लिट्टी कथक बनाया, थोड़ा अजीब सा हमका लागत बा। बड़ा लिट्टी चोखा खवार भा रहा है, ना 1 रुपये खर्च करे, ना देख ना ले के, आज हम लिट्टी चोखा खाए, हम अपने गाय गोबरा के बनाए बाटी। एकदम पगलई है का? का भा, का भा? का भा? ये ठंडे में गए दूसरे खेत धनिया खोद लेके दूसरे खेते में से, बाजार में ठंडे में गए सामान लेके मसाला वसाला, मारे पूरा सत्यानाश कर दिया पार्टी के। हम का करी, भले सत्यानाश होइ, कुछ चाहते ही रहे हम। अरे के, हमहिन कंजूस रहे पैसे में, लेकिन कंजूस तू नहीं के रहे। अरे हम तो पैसों खर्चा के सामान लेता है। हम का कही, हमरे गोबर राम कराए, बना दी बड़का खवासा भा रहा है लिट्टी चोखा। खवासा भा रहा है, नया साल की पार्टी देते हैं, हमारे पूरा दिमाग खराब कर दे, पूरी पार्टी बर्बाद कर दे है। अब जा अपने घरे, हम लोग बकवास नहीं करा। अपन खाए, हम जाते हैं। एकदम पगलई है न यार, वहाँ ये छितराए देहेन। एक आलू डार है, वो खराब कर देहेन। जा, मऊ जाते हटावा, वहीं लग जाए आग, हमसे मतलब ना नहीं।